जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला। हो जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला। जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला, चांद निकला। बड़के पप्पा, एक बात पूछी? पूछ, पूछ, तै एक्के बतिया हमेशा पूछत रहत है। नहीं, नहीं, तोसे ना पूछब, इनसे पूछब। कहो छंगू काका, ऐसा कौन सा चांद बन गवा बे आजकल जौन गली में निकरत बे? हाँ? पहले तो आसमान में निकरत रहन, धरती के वह कोने में, हाँ? कौनो नया प्रक्रिया आरंभ भवा का? अच्छा, अच्छा, तो इहे बतिया हमसे पूछत रहे। हाँ, हाँ, पता नहीं काहे पूरे गांव भर के अनपढ़, गंवार, बैल बुद्धि, ठग, बेईमान, चोर, हाँ, शराबी, नशेड़ी हमरे नहीं ढाबा पे आके बैठा थे। ई एरिया में इतना दुकान बा, ढाबा बा, चाह के दुकान बा, कत्तौ इनका जगह नहीं मिलता है। ए, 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 छंगू काका, होश में रह के बोला, तोहर का मतलब? अनपढ़ है हम लोग, हाँ? नहीं, नहीं, तुम लोग इसरो के वैज्ञानिक हो, हाँ। ऐसा है छंगू काका, बहुत होई के चूतियागिरी, फटाफट समोसा खियाओ दू दू ठो। दू दू ठो? आज कौने खुशी में दू दू ठो? अरे, दू दू ठो को ऑर्डर दिया है, ई नहीं कहा कि पैसा हम दे, पैसा तो वहीं देबो। जब देखो ना, हाँ, शकल ऐसे गोबर ऐसे बनाए रहत है। देखो, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, हाँ, कायदे में बात कियो, न उठा के फेंक देम ना, जाके नाले में गिरबो वहाँ कहती, हाँ। अरे यार, ग्राहक से ऐसे बोला जात हो? ग्राहक भगवान के समान होते हैं। हाँ, तो कस्टमर कष्ट से मरता हुआ भगवान के समान होते हैं, समझो कि नहीं? तोहरे जैसे अइबहा खइबहा नहीं। हम ऐसा ही बात करब, जवन उखाड़े खोज जा उखाड़ लो। तबई, तबई, तबई तू दिन भर मछिए मारत रहत है। हाँ, तबई केहू कस्टमर नहीं आवत, एक ठुन कहत है कुकुरव नहीं देखा तोरे ढाबा पे। आदतिये नहीं सही बे इनकर। हाँ, कुकुरे जैसे झउआत हिन। हाँ, प्यार से बात करे चाहिए। कस, कैसा लगा? अरे यार, छंगू काका पगला गया है का? ऐसा है, अबे एक तमाचा देहे त अगर पेट ना भरा होए ना, तबे उठाए के कलछुल, एक कलछुल फेंक के मारा, मूड़ कपार सब फट जाई। हाँ, तब जाबे। हाँ, दयाराम डॉक्टर के यहाँ टाका लगोबे त समझ में आई। अरे यार छंगू भैया, ऐसे ना करे चाहे, समझे कि नहीं? हाँ, हम ऐसे करब। अब बतावा ले, कस्टमर आवत हैं तोहरे खिया समोसा खाए के, तू मरबा? हाँ, काहे मारे हो लड़का के? हाँ, तो दांत चिंगारी तो का होई? दांत चिंगार के हंसाई और हंसाई। हाँ, अब भाई कलछुल फेंक के मारे, दांते टूट जाई। हे, ई देखा था ना चक्कू, अब की अगर कुछ आई बाई करा, हाँ, तो पिछवाड़े में पेल देब ना तो हगी ना पउबा, समझे कि नहीं? हाँ, हमार नाम है छंगू, छंगू ढाबा वाले, समझे कि नहीं? तोहार लोगन के कारनामा हमका अच्छी तरह से पता बाटे। हाँ, तू लोग जहाँ जात ना, वहीं लोगन के भकुआ बनाए के, चूतिया बनाए के, पेल खाए के निकल लेत है। हाँ, बहुत होई के तोहार लोगन के मनमानी। अब याद दिलाए दे तोहार लोगन के नानी। अरे बाप रे, बहुत डेंजर मनई मिल गया। लगत बा हम शेरन के सवा शेर मिल गए बड़के पप्पा। चुप रहो बे। अबे देखा था दोपहर होई गए, एको कस्टमर नहीं आयन। आदतिये नहीं ठीक बाटे तो का होई? देखा था चक्कू बक्कू भाला वाला लेके चलत है। अरे प्रेम से बोले, प्रेम से। आइए बैठिए, क्या चाहिए आपको? बड़के पापा, हम ही दुइ मिला आई है, हमहू दुइ मिला से झगड़ा करते हैं। एको ग्राहकी नहीं आवत है इनके दुकान पे, इनके ढाबा पे का करे? ग्राहक ना आवे के एक सबसे बड़ी वजह इनकर ई है। का हुआ है, जल्दी बतावा। हम देखी थे, लुंगी पहिरे हैं, अपने हाथे से अपन पिछवाड़ा खजुआवत हैं, और वही हाथे से समोसा दे देथिन। तो जे मनई एक बार देख लेत, दोबारा अउबे नहीं करत। एक नंबर के मलिच्छ इंसान तो हैं, हाँ? 10-10 दिन होई के नहाबे ना, एकदम कोकठ करिया। कौनो खौरहवा कुकुर सूंघ लेने तो ऊ मर जाए, बतावा ले। ए, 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 डायनासोर जैसे मुँह लेके आए, करियवा कलूटवा सारे, हाँ? कब देखे है बे, हाँ? कि हम जब समोसा बनाई थी, दे थी, पिछवाड़ा खजुआई थी, हाँ? ए, जब जब आई थी, हम तब तब देखी थी। अब का यहाँ चाटे चला आवत है? अरे बड़के पापा, हमका तो पता ही नहीं रहन यार, हम समोसा खाए लेत रहे। आ समोसा का ऑर्डर दे दिया। अरे यार, हम समोसा तबे खाब जब ये हाथ धोए के साबुने से डिटॉल से देही तबे। ढेर के तीन पाँच के जिन करे, नहीं मार दे पिछवाड़े में गोली। अरे गोली बाद में मारा छंगू काका। हाँ, हाथ धोए के बढ़िया समोसा ले आओ, दुई प्लेट, और दू दू ठे बढ़िया चटनी, हरी मिर्च तला हुआ, और छोटा छोटा लंबा लंबा प्याज पतला पतला कटा हो चाहे, तब मजा आवत है समोसा खाए में। और पानी दू ठो गिलास लियाओ और एक जग पानी। ऐसा है बेटा, तुम छंगू के ढाबे पे बैठे हो, हाँ, ना कि टाटा के ताज होटल में, समझे कि नहीं? अबहिने बनाए के सुबेरे रखा है, समझे ना, गरमाई गरम बा, लई आवत ही। ना, ना, ई वाला तो ना खाबे। हाँ, पता नहीं बासी है कि ताजा है, कई दिन के बासी है, हाँ, पिछवाड़ा उछवाड़ा खजुआए हुआ। ए, ढेर के खोपड़िया जिन चाटा, नहीं उठाए के है चक्कुया पेल ही देब ना, तो मनई होइ जाबा, समझे नहीं? सारे जब से आए यहाँ ना, पनौती, नसुड़िया, एक्कौ हमार गहकी नहीं आए, जबकि यह टाइम गहकी ऐसे भरभराए के चला आवे, हम आटी ना पाई दे बरे, कुर्सी ना खाली रहे। यार, ये बड़के पापा कुछ ज्यादा ही नहीं है ना, बोलत है हम लोगन से। अरे बाबू साहब, अल्लाह के नाम पे दे दियो कुछ। भाग यहाँ से। सवेरे सवेरे अबे बोहनी नहीं मिला, आ गया ना अल्लाह के नाम पे मांगे। चल निकल, हट। अरे बाबू साहब, ऐसे जिन कहा, 10 दिन हो गया कुछ खाए नहीं। अबे हाथी ऐसे शरीर है और कहा था 10 दिन से कुछ खाए नहीं। अरे बाबू साहब, कुछ पैसा नहीं दे तो कम से कम एक प्लेट समोसा ही दे दो, ताजा ताजा, बढ़िया बढ़िया एकदम। अबे यार, कबहूँ फुल प्लेट समोसा तो हम नहीं खाए हो जब से दुकान खोले हैं। एमे हमार कौन गलती है बाबू साहब? अरे मालिक, कुछ दे दो, एक महीना से भूखे हैं। अबे एक महीने से भूखे हो, हाँ? तो अबे तक तो जियत हो, हाँ? एक महीने से कुछ खाए पिए ना तो मर जाए के रहन तो का, निपुर जाते हो। अरे यार, दे दो दू समोसा, घट ना जाबो। ए, तू दोनों मिला तो चुपचाप बैठे रहो, कुछ बोले हो जिन। हाँ, चुपचाप निकल लेओ, अगर पैसा हो तो खाओ, नहीं तो निकल लेओ यहाँ से। अरे यार, पहले का मंगता फकीर आवत रहन, तो कुछ गावत बजावत रहन, हाँ, कुछ बजावत गावत रहन, तब मांगत रहन। आजकल तो तू लोग बड़े हड़क पानी से मांगत है भीख, हाँ? ऐसा बोलत है, हाँ? 10 दिन से खाए नहीं है, एक महीना से खाए नहीं है। डॉक्टर के हिसाबे से तो ना यार, 5 दिन जे ना खाए तो निपुर जाए। अरे यार, दे दे, घटी ना जाबे। लाओ, लाओ, पैसा लाओ, हमका का, हम दे देबे। अरे यार, कुछ छंगू पुण्य कमाए लेओ। पैसा है, पुण्य कमाए के बना तो तुहीं कमाओ, पैसा दे दे हमको। हाँ, हम दे दे समोसा इनका, ये खाए नहीं, फिर ये एक आध पलरा झउआ, हाँ, बाल्टी से पुण्य दे दे तोहका, तू लेके चला जा। हाँ, वही तू मेहरे लड़का का खियाओ, और का। अरे हो, गाय देव, गाय देव चचा, गाय देव एक ठो। अरे बड़ी बकरिया का बड़ा गुमान, जितने झांके उतने उतान। बोलो हर गंगा। क्या है, मजा नहीं आया, चलो निकलो यहाँ से। एक नंबर के निर्दयी मनई है। हाँ। तू लोग एक नंबर के निठल्ला नकारा है, आए के बैठ गया है, न कुछ खाता न पियता है, ऐसा है कुर्सी मत तोड़ा, उठो और निकल लो, कुर्सी रहे दो, हमार ग्राहक आवे के जून होइ गई बा, यहीं समोसा खाई, पैसा देही। अरे तो हम लोग समोसा का तो का ईंटा पाथर देबै, हमहू लोग पैसा देबै। ऐसा है, पैसा दो, समोसा खाओ, निकल लो, ज्यादा यहाँ चूतियागिरी मत करो। अरे यार, ये ऐसे बोलत है जैसे हम लोग के बहेंतु आई है। चल बे कलुआ, आज रात के ढाबा ही रहे, लेकिन सवेरे ना मिली। ए, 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 रुक, रुक, रुक। अरे, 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 छंगू काका, ई का है? अरे, फ्री के समोसा है, खाए जाओ।